देखत है। No, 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 no. ए, रुका, रुका, रुका। अरे, हम्मै जिन लगाओ, हम्मै जिन लगाओ, हम्मै हाथ जोड़त है, हम्मै जिन लगाओ। अबे तो लगा का? जय सुई लगावत है, तय के तो हमरे लगी जात बाटे। तो लगा। हेलो। किस कलर की चड्डी पहने हो? बता दो ना। करे, ई कैसन कहा तो किस कलर की चड्डी पहने हो? आय? ओ रिंगटोन। कैसन जना था कि हम ही लगाए के नहीं प्रेग्नेंट करे जात। अबे साले। डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। केहू नाहीं बाटे। अब जैसे जैसे कही वैसे वैसे करू। धीरे धीरे निगरे निगरे निकल चला सब। निकल चला। का बताई हमहू ना, दुइ ठे बहिन आपन बोलाए लिहे है, लेकिन जू के कलकान बोलाए है। एक काम बिदा 10 दाई चिल्लाए के परत है कि इहाँ आवे, इहाँ आवे, तब जाके एक काम करिहे हरामजादी लोग। ओकरे बाद अब उनके सबके एक काम कइ फिर तुरंत भाग लेइहे। ई नाय कि हाँ दीदी के लगवा रही के जान और कौनो काम बतावे, करे धरे बिदा कि ना करे बिदा। अब उनके सब बोलाए है कितना बिदा, कमवे बिदा बोलाए है ना, लेकिन का करी, 75 दाई चिल्लाई तब जाके सब एक काम करिहे। और चिल्लाओ के नाय मन कहा, लेकिन लियाए के था बिदा आई है। अब लियाए है का बैठ के खाए छोड़ लिया का है। अब चिल्लाई तो चिल्लाई तब जाके काम करिहे। अब पता न कहाँ निकली है, गाय भैंस दुनू जने घूमे निकली है। ई नाय कि हाँ रही दीदी के लगवा रही के जान कौनो काम धंधा बा करे कि नाय करे के बा, हमेशा गायब रही। अब बोलाए के आए है कि हाँ अवै, अवै जल्दी से चले ले चल के धरे खोसरिया के, लेकिन भाई तक आए नाय है। यहाँ वहाँ, यहाँ वहाँ हमेशा घूमत रही है, एकदम जीव चुरात रही है, चुरावत रही है जीव कि हाँ कौनो काम धंधा। जौन खेलवा खेला तानी रउरा ए बलम, ओकर खेलाड़ी हम नैहरे के हई। मस्त वीडियो बना बना बिट्टी। एक काम करा, तीन चार ठे और बनाई द हमार बनाई। हम ना बनाई। काहे के? नाई दीदी आए मारे। दीदी उदी ना कुछ करही। तब का हमें चोरी से लियाई के आऊ है? बात तो सही है। कहाँ चोरी से लियाई के आए है? उ तू ना समझबू अब है। दीदी से बताए के लियाई तो दीदी थोड़ो ना आवे देते हमार। बा कहा थे बिट्टी तीन चार ठे रीलवा और बनाई दे। हम ना बनाई। दीदी बताए हो तू तो बनाई दे। दीदी से बताए के आई है। ना, विश्वास नहीं तो। काहे के? ना, तू बहुत झूठ बोलत हो। अब कहिया हम झूठ बोले? तू बहुत फंसाइबो करत हो। अब कहिया तोके हम फंसाए हैं? हमरे तू दीदी के फंसाए। दीदी के फंसाए रहू? हाँ। तोर दीदी हमार दीदी बाटी बाटी हिन का, जब तोरे दीदी के हम फंसाए रहे? नहीं, बाटी बाटी नहीं। हाँ, तब का फंसाए रहे? वो ऐसे अब दीदी के बताए दे तो रील बनावे बनावे आवे नहीं देते, एक ना तो चोरी चोरी आए हैं। हाँ, मुड़ी लटकाए है, चुपचाप मार के ला वीडियो बनवा, दीदी आई तब देखा जाए। ए, बढ़िया है, दीदी कितना डेरात है, हम डेराबे नहीं करी ते पता नहीं काहे डेरात ही इतना दीदी। तो बहुत मारा थी दौड़ाई दौड़ाई। के के मारत हिन? हमके कभो कतौ नाई मरतिन, हमें कुछ नाई बोलतिन। याद रहे। तो जब मरही तब देखा जाए, अबे सब मत रील बनाए। जब गाना हेरे लगी थे ना, तो गनवा ही नाई निक कौनो में। पता न कहाँ एन्ने गायब होइ गई। अब घरे रही ना, घरे से बोलाए के आए है, लेकिन फिर पता न कहाँ घरे से गायब होइ गई। अब कहाँ उनने के सब कमेरी। अरे चाचा, चलो एक खेतों में देख ले। एक ठे बनाए दा, हला पकड़ा, जब दीदी आए ना तब देखा जाए ना। इतना ना डेराई जाते, हमरे के नहीं रहा करा, माइंड फ्री रहा करा। अच्छा ही बतावा, का? जब तू पैसो वैसो कमाए लेबू, फेमस होबू, तो महू देबू? औ काहे के? तहार जौन इतना आज चोरी कर, चोरी चोरी आज तू करवावत हो, जौन पकड़वावत हो मोबाइलिया। अच्छा चला ठीक बा, जब पैसा आए तो आधा ले लू। सरवा बतावा, अब इन्हीं सबके पैसवा चाहे, अबे हमरे लगे तो 1 रुपया में अइबे नाहीं किया, यहाँ पैसा के डिमांड आवे लगा। का भुनभुनात हो? कुछ ना, कुछ ना, ऐसे कैमरा पकड़ा और मस्त के वीडियो बनाए, ओकरे बाद देखा जाए ना। ऐसे पकड़े रहू। एमे दोष नइखे, अच्छा बा ना? अच्छा बाटे। एमे दोष नइखे कौनो बंगलिनिया के। एके काट दे। ना लिख बनवा। हमें लागत ई गाना पुरान होइ गवा बाटे, रह जा। हेरा दूसर, तब देखा। ई वाले गाना पे बनाई, ले पकड़ा। ना? ऐसे बनाऊ बढ़िया से खूब। ना? चला। अरे नैहर छूटी, ससुरा छूटी, फोनवा फूटी। बाकी ई गाना हम ना सुने रहे बिट्टी, एक दैया और बनावा जाई ना। हाँ। रह जा, अब पकड़ा, ऐसे पकड़ा। अब पकड़ा ना। हाँ। अरे नैहर छूटी, ससुरा छूटी, भले फोनवा फूटी, बाकी रीलवा बनावले। अबे साले। ई बतावा, हम बोलाए के आए हैं ना, घर आवत तुरंत चले आने जाए के हो। ओकरे, तहूँ बोलाए के आए हैं ना, तहूँ एकर संग संग मनमाने हो गया है। नहीं। अब तक ना घूमत रहे, अब एकर संग संग तहूँ घूमे लागी। नहीं, हम चोरी चोरी लिया के आदमी का चला हमार रील बनाई जा। उ तो लड़का ह, जौन करवाइबू, तवन करबे करे, और तू मनमाने हो गया हो। आय, छुटुआ साड़े के ना घूमत हो, इहाँ उहाँ एक काम नान तो के। कुल काम कइ के आए है जानू कि ना, जौन इतना चिल्लात हो। और एक रीले बनाए है ना, तो का कौन पहाड़ टूट गया वहाँ? बोलाए के आए, हमका चले आने चले के हो। ते आई? खाली आई हाथ दो हाथी ने बैठ बैठ खाए बिदा, कौनो काम ना हो करे बिदा। एक काम रे 75 टा चिल्ला तो जा खाइबू। कमवा त करबे करी था हमने, कम से कम एक दू ठे रीलो बनाए लेवे देवा करे। बात तो सही है। हाँ, जितना कमवा कर तू, जितना खात उतना ना कर तू कमवा। दिन भर खात रही, खात रही ना कि हाँ काम न कौनो करी। खाए लगे, खाए में घूमे निकल देंगे। कवन कमवा बा घरे जौन काम करे? बताओ, ते तो घूमत रही, चोरी चोरी होते जात रही, इहू सिखाई दी होई? हाँ? जैसे कि वो लड़कियां लगी हैं, उनके हम सिखाई देबे। अब कहा तबक हमें चोरी चोरी का है? उनके हम कहे रहे, "चले खोए तो चला, ना चलबू तो कौनो बात ना है।" ना, तो कहीं ना कि चलबई। केस नाई कह रही। ऐसे ही कहे रहे, काहे झूठ बोलत हऊ? कैसे कर रही? कह रहे, "चला हमार रील बने," तो हम तब कहे, "पैसे वैसे कमे मांग देबो," कहथिन, "हाँ, एक दू बनाई तब तोहका देब।" हाँ, तो पैसा ले लाग बढ़बे कर, तोहका क्यों देखबो करे? हे दीदी, देखे के बात करथी, इतना कमेंट आवत है ना कि तोहार वीडियो बहुत निक लागत है। हाँ, उ जो नदी गाड़े छिनरा रहत है ना, उनने कमेंट करत है। तो छिनरा है तो उसे हमसे का लेना देना बा, वीडियो तो हमार देखत है, और चाहे छिनरा मनई देखे, चाहे अच्छा मनई देखे। कमवा के करे, कमवा के करे। केथा बिदा आई हो, वीडियो बना बिदा आई हो, वीडियो तब ही बनाओ, तू किसे का करे बिदा हुआ? चला अच्छा बतावा कौन काम बा है, चल के कई लेबे। कहे चला आ पिछवाड़े को ढोवे के हुआ त घरे से निकल लेन खेते में आइन, ढुके ढुके भाग का आइन है। चैला? कब हमसे चैला ढोवे? अच्छा हाँ, कहे रही हमार ध्याने उतर गया। कुछ ना, चला अच्छा ढोवाई देत है। चला अच्छा ढोवाई देते। आज बाद अगर पूछेगा तो जी ना आई जाए, समझ ली? ठीक बा। चल रे तो चल। जहाँ मन करे तहाँ छोड़ के निकल ले। इन्हें बनावे में आप खाने हैं, बताओ, अपने घर में बैठ के कितना दिन हमेशा चला जल्दी जल्दी। इतना सरसों माई के अंदर वीडियो बनावे देवे, कोनो काम कही जात ना, हरियर पाए बिना, तब ना सुनती। और आगे सरसों पूरा, पूरा, पूरा फूल झाड़ ना सही के। चुप, एकदम चुप। वाह देख। ई उहई डॉक्टरवा हो, जौन हमके सुई लगाए रहा भैंसिया वाला। तो का फिर भैंसिया वाला सुई लगवाई का? आए भाई ना खान लगवाए के, फुलाए देहरा लगाए के। उ हम नाय कहत हई, अगली दइया त ए नदी गाड़ू भाग गा रहे ना, लेकिन एदे पारी एके ना छोड़ब। हाँ, त अब की लगवाए के बाद, लगवाए के नहीं, तब ओके पकड़ के बांध लो। अभी सुई लगा है, पहले ही रहो। कहत हई ना कि दीदी रे, उ देख साइकिल वाइकिल लइके एहरई आवता, एक काम कर, चल इही सरसई में हमने छुप जाए। जैसे उ साइकिल लेके आए, वैसे ओकर साइकिल पकड़ के उहे सुइया ओके लगाए देवा। अच्छा, हाँ, जने उहू पेट फूल जाए। हाँ, जौन हमरे संगे करे रहा। चलो, चलो, तू चला अंदर, चला। चुप जा, चुप जा, जल्दी। आओ, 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 आओ। बस, बस, आगे मत जा। बस, यहीं, बस, बस, बस। लखत रहे, जब आवे, निकलो न। बस, बस, वो दीदी, औतई बा, औतई बा। देखत रहे, उ निकल ले। देखत है। No, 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 no. ए, रुका, रुका, रुका। अरे, साइकिल ही छोड़ दे। तू सब कैसन हम्मा ये डरवाए के सरसैया में से निकल वाली गारब टायर है का? आप बताई। हाँ? का बताइबू? अरे, हम्मा ये तरह का पकड़े हो तू सब? सुई, सुई, सुई। हाँ, हाँ। के के लगावे का? के के लगावे का सुइया? हम्मे बताओ, हम लगाए देम ना। अरे रह जा, हम बता दी ना, 2 मिनट रुका रहा खाली। का 2 मिनट? अरे अरे, कहाँ सुइया बाटे? तू सब सुइया वही हो। ए, बताओ, सुई के में रखे है यार? अरे हाँ, सुई घरे भुलाई गए, तू सब छोड़। कहाँ फंस गए? दीदी, हे अब सुइया बा, या बा, या बा। अरे, अरे, छोड़ दे, हमें छोड़। ये फंस गया सीएम। ले अब सुई दीदी, ले। अरे, ई कुल सुई जिन लगाओ हमरे। ई के महीने वाली, ई 6 महीने वाली है ना? अरे नहीं, बुखार वाला है, बुखार उखार वाला है। चले, चले, दीदी, ए, रोली तू हर से पकड़ कर। अरे गलती हो गई, नहीं जिन लगाओ हमें। तई, तई लगाओ दीदी, हमने कस कस के पकड़े हैं गलती हो गई, का कह जाते? अरे वैसे लगाए दे रहे। पकड़े हैं, पकड़े हैं, तोरे तो लड़के ना भागा। के जिन लगाओ, हमें जिन लगाओ, जाते। जय भगवान, हमें जिन ना लगा। ए दीदी, बहुत जबरदस्त सुई लगाई है, कथी आते? देख, नहीं होई, हमरे लग गा सुइया। अब कब हो, रहे दे, रहे दे, रहे दे। कमजोर सुई लगाई रहा, हाँ, ये टूटू को देखत है। दीदी, अब ये खियाओ बा, तुरंत, तुरंत पकड़। अरे, खतरनाक लोग हैं। अरे, जिन लगावा, ढेर के लगाई देबो, अब वो नहीं लगा, पहले डॉक्टरी लग जा। हम डॉक्टरी ना जाब चले, बाकिर हम तू कहाँ से आई गई? ये के है? अब आराम पकड़, आराम से। अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं, जिन लगाओ, हमें जिन लगाओ, हमें हाथ जोड़त है, हमें जिन लगाओ। हाँ? का रे, तो लगा का? जोई सुई लगावत है, ताई के तो हमरे लगी जाता है। तो लगा? और का? ए, एक काम करो ना, हुआँ बहुत लिलगाय हल्का। पकड़ तू ना ओके। तू कम नहीं हो, बकचोद नहीं, कौन से तोके लगा के रखे सुई, कहाँ खुदाई मरवा लगवाए बिदा। तू खुदाई रहे से हऊ। मतलब हमार मन करत रहा सुई लगवावे के। तबे ना आटी ना, तबे ना आटी ना लगवाई ओके, तो हम ऐसे पकड़ के खड़ी रहे ना, तो तोके ओके चोके चाहे, तो तू हमरे का करे लगाई दू? दूर से पकड़ किसे तब जाके पकड़े रहा है, चादर सुई लगाए हो। कह दे हो तू तो एक खी उंगली पकड़ ले होई तो चली गई होई 4 कोस लम्बा। ऐसे पकड़े होई तब लगाऊ तू, तब लागत ओकरे। हाथ ऐसे पकड़े हो तो भाग हो तब ना रहा। तब कैसे पकड़ी? जब ओके ऐसे पकड़ी ही, इतना दूरी रहे, ओके लगाई बुझाई के चौका था इन सीधा लियाई के। हाथ कौन जे एकदम सट के रहा, सटे जी हो तू, तो फाड़ दे हो तू। तो हम यहाँ रहे, तू के वह साइड लगाए के चाहत रहा ना। अब हम का कहे लगे, हम ना जाने। दीदी, हम पकड़त रहे, पकड़ी ना, ओकर कोट पकड़ खींचत रहे। हाँ, तब ना पकड़ी, तब तो सोचे कि हमार सुई लग के बाद दिखावटी में। देखावटी में अब जवन कुछ होई ना, कुल तोहरे ऊपर हम लेके जाब, तो जान लीजिए। कौनो दिक्कत नहीं ना। उ 6 महीने बाद जब पेट फूले, गैस बनाए, फिर गैस निकल जावे। कैसे कैसे लोग रहते हैं यार, कौनो यार। फर्क नहीं बाटे ना। कौन फर्क पड़ता? और कौन गारंटी हवे कि कुल गैसिये वाला सुई होए? अगर असिल के सुई, ओरिजिनल वाला लेहे होए तो हम का करबे? अब बुढ़वा का कहत रहा? 6 महीने बाद पता चले बहिन ना। एक काम कर, चल, चल बुढ़वा से पूछी, चल। तुरंत चला बुढ़वा के लगे। अब वही कौनो दिक्कत ना हो ना, तो गरमा कम, कम गरमा। चला। देखा आपने लापरवाही का नतीजा। देखा एकरी मौसी के लिलगा ले जाए। हम चुगुल देखा गेहूं खेते में खड़ा करे बिना बनाए के रखे रहे, पता न तोड़ निपोर के कवन यहाँ फेंक देस। और इतना बढ़िया हमार सेम बतावा होत रहा, हाँ? यही समय चोखा खाए में काम आवत। और ई बतावा निपोर के ना या पूरा तोड़ी लाए हैं। ई तो हम अपने पतोहिया के परेशान हो गया है, एकरी मौसी के लिलगा ले जाए। एके तो भैंसी के नाई, रहबे करी ओकर, बहिन एके और बोलाए ले हउवे। का बताई, न एके काम करे उन्हन, न एके धंधा, न का बताई हम। आवा, आवत जा, आवत जा, आवत जा, तोहसे सबसे हिसाब ले लेई पहिले, आवत जा। का रे हे दीदी, कैसन उ तोर बुढ़वा हौ ना, कैसन चिल्लात कहत आवा, आवा? कइजान कहत होइहैं दीदी, कुछ ले होइहैं खाए। हाँ, चला खाई ले, चला। हाँ, जहर खाए है, सोची रहत, चला। आवा, देखी पहले का कहत है, का कहत है? रुका। कैसन पहले बुलावत है? अच्छा, ई बताओ, तोहन तीनों मिला में से ई पहले बतावा का? कि ई कौन तोड़ के यहीं फेंके रहे? हमने का पता के तोड़ के फेंके बाटे, हमने से का पूछत हा? जे तोरे होए, ओसे जाए के पूछा। ओसे का पूछी, हम इहे कहे रहे, हाँ, तइके कहे रहे कि तई एकाध मिला के भेज दी, तई खेते में जाए के एके गाड़ दइहैं, चुगुल कुल आवत हैं, लिलगाह चरत हैं, त तई काहे भेजी ना? इहे तोर फेंके बा, इहे तोरे रही। के तोरे रहा? तही। तू देखे रहू तोरत कहीं? तई के हम कहे जो गाड़ दे, त गड़बे ना करे, मतलब टूट गया तो ने गाड़ी तो ना। हमें का पता कि तो एक कहाँ हम तो ना देखे नहरिया ना से रहे। आवत है, लिलगाह कि ना एकदम चापे चलावत है, घरे तो ना रहे, कतौ गए रहे का रे? ई घरे वीडियो बनावे, ई घरे बोलावे। और रस्तों में आवत के उ डॉक्टरो मिल गया रहा। कवन डॉक्टर बा? वो जो ना सुइया लगावत भैंसी वैसी के। तो ओकर कवन काम हो गई डॉक्टरवा के? उहे जौन अगली दइया हमके गैसिया वाली सुइया लगाई दे रहा। एदे पारी देखान है, त एनसी कहे हम कि दीदी देख उ डॉक्टरवा आई बा। अगली दइया त मारे जात रहे, छोड़ा के भाग गए। इनके कहे है कि उ आवत है, उसी अगली दइया वाला बदला एदे पारी पूरा करे के बा। पकड़े हाँ, कि तो ना? कवन जरूरी बदला सदला ले के जाए देख चाहे ओके तो एन पकड़ीन, हमने पकड़े ओके मिलके, और कहे सुई लगावा, तो ए फिर ओके सुई लगाए के बावजूद हम एक सुई लगाई दी। मतलब अब वही समझ में आई, उ कतौ जात रहा तो उन्हन ओके पकड़े रहे मारे बिना, हाँ। और सुई तई के लगाए से। मारे बिना नाहीं, हाँ। सुई लगाए बिना। सुई लगाए बिना। उ तो उन्हन के पकड़े रहा सुई लगावे बिना। साले। हमने पकड़े रहे ओके सुई लगाए बिना, जौन अगली दइया हमके सुइया लगाए के भाग गा रहा। तो सही तो करे लगाई दिया तो उन्हन ते। और अच्छा ही हो गई। एन हमके लगाई दीन ओके लगावे के बावजूद। अरे हम समझी नहीं पावत है रे। जैसे कि उ जब हमके सुई लगाए के अगली दइया भगा रहा, हाँ। तो उ रस्ते में कतौ जात रहा, तो हम इनके कहे यही डड़वा धई के आवा था, तो एके पकड़ ला, काहे के कि अगली दइया हमके लगाए के भगे रहा, हाँ। एदो पारी कतौ केहू के सुई लगावे जात होए, हाँ। तो हम उ सुइया ओके लगाई पकड़ के। हाँ। त इनके कहे है, "दीदी, सुइया ओकरे बैगिया में से निकाल के इनके देहे, हाँ। हमके कि उ सुइया तू लगावा एके ना।" हाँ, हाँ। त हम ओके ऐसे करके पकड़े रहे, हाँ। अबे ओके सुई लगाए के बावजूद हमरे लगाए। और वो दू दू ठे। अच्छा, तू ई बतावा, जब कौनो अनजान आदमी है, तो ओके ऐसे में पकड़े के चाहे ना। हाँ। अब कौन जरूरी से सर के दम पकड़े है? अनजान कैसे? अब हम जानत नहीं है। अगली दइया आए रहा तो के पहचानत है हाँ, ना? तो ला पहचानत रहू तो जा ऐसे पकड़ के सुई लगवावा, अब पता चला है ना। हमरा ही गलती निकाला, सुई ये न हमके लगाइन है। मतलब लग गया है सुई अब। दुई दुई ठे। एक 6 महीने वाला फूलत ना हो गई। 6 महीने, 12 महीने वाला दूसरा कब ना? अब 6 महीने बाद चाहत है कि फूल जाए का? काल तोहे बताई अब। तोन्हन के कवन जरूरी रहा सुई चोकवावे के और चोकै के? और लड़का कवन जरूरी रहा सट के? पहली बात अगर पकड़ते रहे तो दूर से पकड़ते। अब एकदम तू ही सट के बता पकड़े रहे बेचारा। दूर से पकड़ी पे तो हाथ छोड़ा के भाग ना जा, इतना तो ओके ऐसे पकड़े। हथवा तोड़ दूँ का? हथवा तोड़ दी रे हमार। हाथ ना तोड़त है जैसे बतावत रहे। इतना मोट के हो चाहे तो ऐसे पकड़े हो तू आराम से। देख ले। नहीं तरी एकदम साट के बेचारा। अरे सब छोड़, अब ई बताओ, तोहरा अनहरा आइ रहू, तोहरा ना देखात रहा, सुई लगाए दू एके? तू छटकत रहा ना, एकरे वजह से। मतलब ई ना छटकत रही? हाँ, तो ई ना, मतलब छटकत रही ना, खड़ी रही एक जगह। चला ठीक है, हवे। अब का ठीक है? उपाय ओकर हेरइ पड़े। फिर हम फोन लगाए, फोन ना उठाए तब? फोन लगाए के पूछा कि कौनो उपाय है, कौनो दवाई ववाई है, सूते उते के जाने तब की गैसे निकल गया रहा, अब की देखा का होत ना। हम ना कोटियो पकड़े रहे, धौरा उतौरे से अउबो नाई करिन, खड़ी रहिन। तो हम तो ए जौन है हाथी, कहीं पकड़ा अलग। एक काम कर, ने, रुक जो, रुक जो। ले, ले, तई पकड़, चल, वही खेते में हम फोन लगावत ही, ले। ए, ले, ले, खेते, चला, चला, आवा खेते में, चला, हमरे साथे, हम वही फोन लगावत ही। हम न जाबे, एक तो हमार ऐसे सरवा पिराता है, गोड़ सुई लगाई दे, डोल ओल नहीं जाता है, जाने कि नहीं? का बताई अब तोहे सबके ने, लिया फोन लगाओ। फोन लगा। हमार मोबाइल ये कोनो उहे चोराए के तो नहीं लेके चला गा का? वीडियो बनौले क्या रे? अबला लागत चोरा के ले गया। तै ना ले बच्ची। हाँ, या तो ले है जे बोल। तब का कहा था चोराए के लेके चला गा दाई हर? मोबाइल ना ख्याल रहे, वीडियो बना के बहुत ख्याल रहा था। ला बुढ़ऊ लगाए के बतियावा। लगाए के पूछा कौन उपाय है? हेलो। किस कलर की चड्डी पहने हो? लगा लो ना। करे, ई कैसन कहा तो किस कलर की चड्डी पहने हो? आय? वो रिंगटोन चालू कर, सेट करे हुए अपने में। तो हाँ ना। हाँ, हाँ, हो ही सकत है। साले को बम से उड़ा दूंगा एक। ले तो ना, पहले ले, ले, ले तो ना, पता नहीं का का बोलत, कवन नंबर लगाए है, सही नंबर लगाए। कहाँ लगाए, तू ही तो लगाए, हाँ। देखा, हम लगाए है, ये लगाई देस ना। ले, ले बतिया के ऊपरे नंबर छोड़ दे होई अपने गर्लफ्रेंड सर्लफ्रेंड के। रुको जरा, सबर करो। हाँ, हेलो। हाँ, राम राम। हाँ? कैसे? अरे हाँ, चौधरी, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, तोहार तीनों बिटियो ठीक है एकदम। और तू बतावा? हाँ, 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 हाँ। कहाँ हरिया चला जात है, केकर फोनवा बाटे? रुक जा, रुक जा। हाँ, हाँ। हाँ, एकदम ठंडी में जान लो, का बताई, तू अगर रहती तो बड़ी मजा आवत। हाँ, हाँ। फोन लगाओ सही से, हरामखोर नहीं के। का कर दी रे? माई के फोन लग गवा। हाँ, वही हाल चाल पूछत रही तुहन के। हाँ, हाल चाल पूछबे कहे तो चल देता हुआ बगलियान। बगलियान का पूछत? इधर पारी सही नंबर लगा बा। हाला बतियाओ, बतिया के तुरंत बताओ, बुढ़ऊ दिमाग ना खा, हाँ, मतलब सही बाटे। हेलो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अबे साले। हाँ, कैसे कहा था ठीक है? आवे वाली हो? चला, कौनो बात ना हो। कैसे बतियाओ? ऐसा ही ना, तोहार तीनों मतलब बिटियो, मौसी तो रही, मौसी। कहाँ से इनकर सबका नंबर? ई बतावा, हाँ? रतिया में हमरे मोबाइल तू लेहे रहा ना? उ बच्ची तोर मौसिया फोन करे रहे, हम ना फोन करे रहे ना। देख ले, देख ले अपने बुढ़ऊ करतब। फोनवा लगा के देख, हम देते। तो उपरे, उपरे नंबर पर रात भर ये बतिया रहे थे मौसी से। जो लगाओ, अब हम जाते हैं घरे। बुढ़ऊ, ना? अगर ना करबा ना तो जान हम केस कइ देब तब तोहरे सबके ऊपर। और के था बिना हमरे ऊपर केस करबी? कइ देब कि तू ही सब जानबूझ के सुई लगवावत है बार बार हमके। एक कमो न होता हार। हाँ। अरे राम रे, ये बहुत बोलत रे। बोल ही चाहिए। जैसे कि तैसे तीनों बहन हम्मे आई है, हमरे छाती पे काव कहत हैं, चटनी, चटनी पीसे नहीं, काव कहत हैं, दाल करिया करिया फरत है। जामुन। जामुन नहीं, मूंग के दाल धरई आई है तू सब। अब सही से फोन लगाओ। रह जा 2 मिनट। हाँ। हेलो। चौधरी तो बोलत है। हाला पकड़ा, डॉक्टरवा बाटई। डॉक्टरवा चौधरी, डॉक्टरवा चौधरी हो जाए। हेलो। वो काट दिहेस। एक काम कर, फोनवा ही जिन लगावा तू। तब उहे त हमहू कहत है, झूठे टाइम अच्छा, खड़ा रहे। डॉक्टर साहेब। उहई रहा, उहई, उहई फोनवा काट दे, सुलागत जान के हो, तब ब्लैक लिस्ट में डाल दे, बताइए तो फोनवा यही मोबाइल से लगा रहे। The subscriber is currently switched off. बंद बतावत। Please try after some time. देखी, बंद बतावता। स्विच ऑफ कइले है। अरे, तो 6 महीने बाद पता चलने रे भाई, छोड़ जा। हाँ, तब तक तो हम बताई कुछ उपाय। चल। 6 महीना। तू का डॉक्टरवा का बाबू है या का, जौन बताइबे 6 महीना बाद? उ कौनो उपाय? अरे, का हम बताई तो नहन के एकदम 6 महीना बाद। अब तुरंत कैसे? अब घरे चला, बताई भाई। तुरंत वाला था नहीं। 6 महीने बाद पता चले, तो 6 महीने तक ले, मतलब, 2-4-10 दिन में उठुआ होइन जाए। हाँ, बताई तब तक हम। तब तो बताई देंगे। हाँ। और अगर हमार उपाय ना निकला ना बुढ़ऊ, ते के जान ला कि हम तोहे जिए ना देब ढंग से, बताई देत हई। ऐसन जना था कि हम ही तोहे सुइया लगाए हैं, हैं? तोहार पतोह लगाइन है। और तोर? हमार बहिन। तू ही का लगाई हाँ, है? तब का? तही लगवाई ना। हाँ, ये कहत ना, तही कही लगावा ना। तू ही लगावा। तो वो के कहे रे लगावे कि हम ही ना कह रहे कि तू हमके सुई लगावा। कि हम ही लगाए के नहीं प्रेग्नेंट कराई जात। अबे साले। कैसन प्रेग्नेंट? कैसन प्रेग्नेंट हो तू? वही सुइया लगाए हम ना तई के। हाँ, तो प्रेग्नेंट वाली बात तो करबे मत करा। तो केथा सुइया लगाए हो? अब बोल। वैसे इहो ना पता बा कि सुइया प्रेग्नेंट वाली हो कि गैस वाली। उहे वाली। नाही, गैस वाली, गैस वाली हो, गैस वाली हो। गैस वाला रहा तब तक फूल गया होता है। हाँ, तुरंत हो तो ना समझा, एक काम करा, अब घरे आई तब कबहूँ दूसरे मोबाइल से लगाई, तब देखा उठाए, तब बताई। चल, घरे चल। हाँ, जा। चल, 6 महीने बाद पता चले, चल। एक काम करता ना, आवे, कल मिला, चला गड़वाए दे हमारा संग। नहीं, हम ना आए, चल। अच्छा, तई चली जो बिट्टी, गड़वाए चली आओ ना। तू चला, तू चला। हमार गोड़ पिरात, सुई लगी बा। चोरी चोरी चला जाई, फिर सरसई में रील बनाई। चल, अब चल, चल। चलत हई। हाँ, चल। चोरी आई के ओकर मेहनत का पैसा हमके चाहे। ओहर से आवा और ओहर पीछे जा, पीछे, पीछे। अरे अच्छा, ई बतावा, जब तू फेमस होबू, पैसा हमहू के चाहे। एक्शन। देखो छक्का के। अब पता न कहाँ एन्ने गायब होइ गए हैं। पता न कहाँ एन्ने गायब होइ गए। अब घरे रही ना, घरे से बोलाए के आए हैं। हाँ, एक्शन होइ गया है। चला, एक्शन। तू कहाँ? अरे, एन्ने कहाँ सुइया बाटई? तू सब का भा? कुल देखाई। नाही, ते ना देखाता ना, नीचे ना देखाता। नीचे ना देखाता? ना। चल, बता, सही है। नीचे ना देखा, तू एक आँख ले ले। चला। नीचे ना देखात, खाली हमने के ऊपर सुई ना देखात। हाँ, चालू करा फिर से, बंद करके चालू करा। आओ चल, आओ चल, पूछी त पूछ के बताई। का रे हे दीदी, जई सुई लगात हिन, तई ठे कुल हमरे लागत आटई। तोरे का? और का? ए, एक काम करा ना, हुआँ बहुत लिलगाय हन का? पकड़ तू ना ओके। अरे तू कम नाहीं हो, बकचोद नहीं, कौन से तोके लगा के फिर सुई, तोहार खुद ही मन लगवाए बिदा। तू खुद ही वैसे हऊ। मतलब हमार मन करत रहा सुई लगवावे के। तबे ना आटी ना, तबे ना आटी ना लगवाई। ओके, तो हम ऐसे पकड़ के खड़ी रहे ना, तो तुमके ओके चोके चाहे, तो तू हमरे का करे लगाई दू?